अरे यार, गजगज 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 करे यार, पहले हमार बात सुना। खाली चापे चला जाता, सुनत है ही नहीं है। जवन 10 फीट वाला है, ओके 50 ठे छापा, और जवन 5 फीट वाला, ओके 100 छापा। हाँ, और सुना, जवन माने हमार प्रधान भौजी हैं इनने, इनकर फोटो इतना बढ़िया ओमन डिजाइनिंग करे, ताकि देखे में एकदम हीरोइन लागे। हाँ, इनकर फोटुआ बड़ा कइ दिए, और एकदम जान ला दाग धब्बा तनके रहि ना पावे। अरे भाई, तोहें का लागत, जौन इतना छाप देबा, अब ना छपबे? ई खाली ट्रेलर है, वो भाई और छपे। हाँ, चला ठीक बा, जौनो पहले छाप लिया, फिर फोन करा, हम जौनो मालिक से पैसा भेजवाई देब, और बिहान जौनो संझा के मालिक खुदे गाड़ी लेके जहिया नहीं बदे। हाँ, छापा, छापा, खट, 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 खट। हल्के में लेत हैं। नहीं, नाहीं पता बा जौन है तो टेलर अब और छपवाई, घरे घरे जौन है लागे पोस्टर बैनर पर। देखा हो, ई सही बा? अरे वाह भौजाई वाह, एक नंबर। सही बा? जवन साड़ी तू पहले पहिर के आई रहू ने, हाँ। उ साड़ी में तोहे देखे के बाद सब भड़क जाते। अच्छा। कहते हैं ने, ये जवन इतनी महंगी साड़ी पहिर के आए हैं, इतनी बड़ मनई हैं, जब ये अपने लाली लिपस्टिक साड़ी से फुर्सत पही तब तो प्रधानी जौन हो करही, हैं? अब तू ऐसे लागत हो भाई, नॉर्मल हो, ठीक ठाक हो, गरीब लागत हो। गंवई लागत। हाँ, गंवई लागत हो। अब जेकरे हियाँ चलबू, हाथ गोड़ जोड़बू, जौन हो देखत तनी, जौन हो खड़ी जाई प्रधानी जितावा जा, हाँ। त कहीं जौन हो ठीक बा भाई, पढ़ी लिखी बाटे और संभाल ले जिम्मेदारी प्रधानी वाला। अब सही हो, अब चाहे जेहर चलबू ना, ओहर जाला एकदम माहौल बना बा। और हाँ सुना, ये हमार बचपन से सपना बा कि हम प्रधान होई। अरे का ए भौजाई, संदेह सोचत हऊ का तू? माने संदेह बा कि तू न जीतबू? हैं? तहार बचपन के सपना हौ, तू समझा जीती हऊ, जीत चुकी हऊ। हाँ, एको पैसा के चिंता जिन करा, ऐसन माहौल बनाइब ने, ऐसन माहौल बनाइब, धारे धार सब जौन हौ गायब होइ जाई, तोही जीतबू, यही जान ले। और हाँ, हमरे सामने केहू टिकै ने, इहउ होए के चाही। इहे बतावा, गाँव तो गाँव घूमे न आए हो, तोहे का पता है? तोहरे सामने केहू टिकबे न करे, तोहरे सामने केहू टिक पाए? अब अगर चाहत हो एकदम न टिके, उहू के व्यवस्था बा, माने तोहरे सामने खड़ा ही न होई। अरे कौन व्यवस्था बा बतावा, हम कुल करे बदे तैयार है। देखा, एक बात तोहे बतावत ही भौजाई, अगर तू चाहत हो, हाँ, कि हमरे सामने केहू खड़ा ही न होए, हाँ, ओकरे लगे चल के ओकर मुंह बंद करे के होए। पैसा दे के ओकर मुंह बंद करा सीधा, कह, "तू भैया बैठा, जितना पैसा कहबा उतना पैसा देब।" अगर तू सबके बैठाए देत हऊ, तो तोहरे सामने केहू खड़ा होए वाला रहबे न करे। हाँ। और अगर तू जीत जात हऊ, तो जीत जाबे करबू, जब तोहरे सामने केहू खड़ा न होए, तू एक तरफा हर हर, हर हर, हर हर, हर जब जीत जाबू ने, हाँ। जीते के बाद जब पता चले, भगवान जाने सांसद, निपुरा भवन, जौन कुल भवन बाटेन जौन, हाँ, जब लखनऊ में पता चले फलाने प्रधान एक तरफा जीतीन, इनकरे सामने केहू खड़ा ही नहीं भे, हाँ। तब जान तू, तुहे मुख्यमंत्री लड़ाई देही सीधा। सही में? मुख्यमंत्री बन जाबू तू। पक्का? पक्का। हाँ, तो ठीक है, जितना लागे हम कुल करबै। हाँ। लेकिन हमरे सामने केहू टिकै ने। तोहरे सामने केहू टिकबे न करे, हम त कहत ही प्रचार छोड़ा। प्रचार छोड़ा, आज प्रचार करे न चलिए, सीधा जौनो चला सारन जितना मिला खड़ा न, उन्ने मुँह में जौनो पैसा ठूस ठूस बैठा दिया जाए। ठीक बाटे। अब अगर बात से न सुनी, तो लाभ दिखा दिया जाए। दोनों। ठीक बने? चला, और ठीक है। हाँ, हम पर्चा बदे जौन है अथुआ बैनर बदे छपवाए दे, 50 ठे जौन है बड़का बैनर बा, 100 छोटका बैनर बा, इतना पहले लगे, धर, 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 एकरे बाद फिर छपत रहे, ठीक बा ना? ठीक बा, ठीक, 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 चला। चला, हम उनका कह देबे, पैसा मार देंगे। हाँ, तोहरे चला। मरवाई। चल, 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 चला, पहले बैठाई सारन के। हम्मे लागत है। हाँ। ये गाँव जौन है, पहली बार तू जौन है घूमत हो पैदल। हाँ, जब से शादी हुआ तब से अब। हाँ। एक बात सुन ले। हाँ। भौजाई जीते के बाद, हाँ। ना? हाँ। जितना सरदा कचड़ावा रास्ता बा, और कुल रास्ते पूरा जीटी रोड बनवाए दो। जीटी रोड नाहीं, हाईवे पास करवाई, हाईवे, सबके घरे से हाईवे जाए। नहीं, गाँव में हाईवे ना पास हो पावत, खाली खड़ंजा लेके पावत है, वही जौन करवाए दो। अरे हम करवाए देब तो भाई हमार पकड़ जनता ना, चला। चला, अच्छा, चल। अरे हमसे गजगज गजगज ढेर जिन बतियावा, हम का कहत है उसको सुनिए आप। 100-100 वाली गड्डी 2 लाख रुपया, ओके पहले निकाले, हजारा 500 बाद में देखा जाए। हाँ, अरे 100 वाली पियलमन के थम्हाव उन्हें, हम 1000-500 थोड़ी थम्हावल जात है। पिए के बाद सारे भुलाए नहीं है, हम 100 को देहे रहन, 500 थम्हा रहे। और का? और ई कहत है, 10 फीट वाला बैनर तैयार होइ गया। उन्हें कह दे एकदम जल्दी तैयार करे, चौराहे सबसे पहिले हमार लागे के चाहे। और दूसरा कौनो चपकाए दे, कहाँ लागे? तुरंत एकदम काम फाइनल होइ के चाहे। हाँ, कराओ, कराओ, काम कराओ जल्दी। हाँ, रखत है, संझा तक यह काम फाइनल करें। हाँ। चाचा, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हो, बैठे। भौजाई बैठे। तो भौजाई आइन। केथा बदे? केथा बदे? हाँ। ए, केथा बदे का, खाली झूरे मुँह लइके आइन भाई? कौनो काम बा तबई आइन है ना? अरे, त हमहू तुहै कहत है भाई, कौने काम से चलिन, पहिले काम बतावा। देखा, देखा, ज्यादा घुमाई फिराई न, एकदम साफ सुथरा बात, एकदम सीधा सीधा। तू प्रधानी जिन लड़ा। आय? तू प्रधानी लायक नाई है, लड़ा जिन। अब इनकरे सामने तू हारू जाबा वैसो भी, त लड़ के अपन का बेइज्जती कराइबे? बैठ के चुप मार के लड़बे जिन करा। काहे न लड़ी? तू के होत हम्मे जवन है उपदेश दे वाला? अरे, लाख दुई लाख, प्रधानी लाख दुई लाख बात करा, लाख दुई लाख के। आय, के होत है तू? अब काहे के हम बैठी? और एक कटव को जौन हो, धन्ना सेटिन है, गुंडी है का? बैठाए दे हम, जबरदस्ती बैठा तू। देखा, ये भौजाई के सामने ऐसे ही बोलत है ना, जान ले तार खैरियत नाई बे। पहचानत नाई है, अनकर आदमी कितना बड़ मनई बा, कैसे बा, तू कहत है जौन धन्ना सेटिन, धन्ना सेटिन नहीं समझे है। वो बड़ मनई होइहैं, अपने घरे दुआरे क होइहैं। सुना हमार बात, हम्मे खरीद न लेइहैं भैया। हमार बात ये सुन ले, भौजाई के पैसा क कमी नाई बे। अगर ये चाहे ने, तो बिना पैसवा के जौन दू दू तल्ला मकान बनवाए दे, वैसे ही आवास दे दे। अरे, जेकरे 20-20 ट्रक चलत है, 50-50 ठे ऑफिस बा, 50-50 ठे फैक्ट्री बा, ओकरे पैसा कमी बे। लेकिन भौजाई के खाली एक चीज के शौक हो, प्रधानी के शौक हो, इही के वजह से जौन हो गिड़गिड़ात है, नहीं तोहरे जैसन के सेटइ न सीधा जौन हो ढिकिया, काम खत्म। तो हमार बात मान ले, इहिम तार भलाई बे, तू इनकरे सामने लड़ा जिन, चुप मारी बैठ जा। और एक बात भाई, अगर 10-20 चाहे तो जैसे अगर लाखों रुपये चाहे, 2 लाख चाहे तो बोला, तुरंते जौन देवाई देई। तू से देसी मार क्या है, भांग उंग खाए के आया है? हैं? ऐसे हम्मे जौन हम बतियावत है, ठर्रा उड़ाए देई है। हट, हट, हट। हैं? ले तब। ए चाचा, केथा बदे लड़त हा? हाँ? लड़त केथा बदे बाटा? केथा बदे लड़त है, तू ना जानतू? नहीं, केथा बदे लड़त हा? पैसा बदे ना? पैसा चाहे तोहे? हाँ, चाहे। एक तो तोहार शरीर वैसे अधबूढ़ हो चुकी बाटे, एक ठिकाना कबरी में बाटे, दूसर का केला के छिलका पे, चाहे जब छितरावा पार हो जाबा। एसी अच्छा बा, 10 लाख रुपये ला बैठ जा। हम ना बैठे वाला है। अरे, हम कहा थी लड़ के तू उखाड़ का लेबा, का उखाड़ लेबा? बस तोहिन बैठ जा तू, तू का उखाड़ लेबू? भाभी श्री, आप मेरे सामने अगर किसी से बात करेंगे, आपकी निंदा होगी, तो मुझसे बर्दाश्त नहीं होगा। इधर आ, बता। अरे यार, ये समझने को तैयार नहीं हो रहा है बुढ़ा। पगला ये का रे? समझ में ना आवत है? बैठाओ इसको किसी तरीके से। का बोलत है कुछ तोरे होश तोहरे होश खियाल नाई बे, तू कैसे पंगा लेत है, जानत नाई है कौन है? पार कई देब उनका, पार कई देब, बताई देत ही, बिना लड़े ऊपर चल देइहैं। कितना लेबे? कितना देबे? 10 लाख दिवा देत है, बैठ जा। आय? 10 लाख। आपन धरे रहा। 20, 20, 20। 20 लाख ले ले, बैठ जा। 25 ले ले। अरे जल्दी हाँ ना में जवाब ले, नहीं पार करे इनका। एक बात सुन ले, ऐसन बाटी ने, तू लेके पैसवा बैठ जाबा, तब जैसे कहबा वैसे खड़ी रही देई बदे मदद। जब कहबा तब जौनो भौजाई तोहे बदे खड़ी रही, जैसे कहबा वैसे। भले से तोहे पैसा देत है, इनकरे सामने तू बैठे थे, लेकिन तोहरे मदद बदे दिन रात एक करे रही, जैसे कहबा वैसे जौन हो एकदम तोहार हेल्प कई देही। त 25 ठे ले ले और चुप मारी बैठ जा। दे 25 दे। और हाँ, हटते। काल चला आया हमरे घरे, चेक ले लिहे। तोहार सात पुश्त हमरे सामने खड़ा न होए। बात खड़ा ना हो का, जब प्रधानी के सीजन आए, समय आए, तो हमें 25-25 लाख रुपया दे देबू। हाँ। हम का करे खड़ा हो? ठीक। हाँ, दोगलई जिन करत जा और का। हाँ, ठीक, ठीक। बैठ जाए मनई के नाई, तनिको दोगलई ना इधर उधर, नहीं तो ऊपर सीधा पार। पैसा मिल जाए, हम का करी? केहू के बतइबो जिन करा, हमें पैसा दे के बैठाइन है। केहू पूछे अगर कैसन जनो बैठ गया तो कह दे हमार मन जवन हो गई, ठीक बा? ठीक। हाँ भाई, अगर भंडा सराय करबा तो हम ना जानी जनते। चला, चला, अरे, चला। न बताउब यार, चेक लेहे के बाद न बताउब हम। हेलो, कहाँ है? निकल आओ, बैंक से निकल आओ। उ जवन पैसा निकला है, ओके ही लागे जमा कर दे, और जवन पोस्टर 10 फीट वाला रहा, कैंसिल कर दे। हाँ। ये देखा भौजाई। हाँ। देख ली है। ये उ प्रधानी लड़ी। पगला गए हैं तू। अरे जे घरे पे लौकी बोए बा, उ प्रधानी लड़त है। धन्य है भगवान। बुलाओ का, बुलाओ, बुलाओ, बुलाओ। ए निठल्लुआ! के हौ? अच्छा तू हौ, बारे आवा त, बारे आवा। बारे आवा, देखा जो ना। का भा भैया? बाटन ना क्या निठल्लू? नाही, और नाही गहन, गहन कौनो काम से बाहरे। अच्छा, अच्छा, बाहरे गहन, तू बाटू भीतर ना, यार आवा। पहचानत हऊ? कहाँ से पहचानबू भाई, जब कबहूँ देखे रहतू तब ते, हैं? आम आदमी नहीं पहचानबे न करे, हमेशा घरे में रहत हिन, जमीनी पे इनकर पैर पड़बे ना करत, हमेशा गाड़ी जैसे अगर जमीनी पैर धरे बने तो एक गोड़ गाड़ी में, एक गोड़ सीधा फर्श पे, ऐसे जोनो रहत हिन। त आज जरूरी कुछ पड़ के जौन जमीनी पर चलत हन, तोहरे लगे पहुँची ने, कुछ काम ऐसन पड़ी है। तो कौनो बात हो भैया, का भाई बतावा? बात ऐसे ही बने। हाँ, बोला। बात ऐसन बा, तहार भतार जौन हो प्रधानी लड़त है। हाँ, खड़ा। जबकि ओकरे एक पैसा का औकात ना हो। अच्छे तरीका से जानत होबू कि ओकरे गाड़ी में दम ना हो, प्रधानी लड़े बदे खाली दूसरे के चढ़ाए पे। भाभी जी, आप मतलब जौन हो ज्यादा बोलबू तो जैसे खाली दूसरे के चढ़ाए पर जौन हुए प्रधानी खड़ा हो गया, लाला लाला कहथन, "जीत जाब, जीत जाब, जीत जाब।" इनके सामने केहू जीते? हैं? इनकर खाली शौक बा, बचपन से इनकर जौन शौक रही कि हम जौन प्रधान कहाई, प्रधानी के इनकर बचपन से शौक रही, वही के नाते जौन प्रधानी लड़त हैं। नहीं ते अगर चाहे ने यूं यूं जौन सांसदी के जौन पद होत है ना, सांसदी के पद ले विधायकी तो बैठा रहा है। और यही नहीं खाली ये अपने जौन भाई इनकर इच्छा रही है, दैया पारी जौन अभी प्रधानी जौन लड़ी है, एकरे बाद सीधा जौन मुद्दे की बात करा, मुद्दे की बात। तो हम का करी, हमें अरे का करबू का? सब अबे इतना जौन हम माठा मारी नहीं आए, दही निकारी नहीं आए, तोरा समझ में ना आए, अपने भतारे के बैठाए जिनके सामने लड़ाई जिन। काहे हम उनका बैठे, जब उनकर इच्छा बा प्रधानी लड़े, तो लड़े प्रधानी। इच्छा बा, हटा था, इच्छा बाटे उनका प्रधानी लड़े के? हाँ। कहाँ से इच्छा जाग बाटे और केथा बदे जाग बाटे, तनी बताओ त। केस केथा भी दे, जनता के सेवा करे भी दे। जनता के सेवा ना कुल करे बदे जाग बाटे, जानू कि ना, हमके ज्यादा पढ़ावा जिन, सिर्फ ये मनी, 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 मनी बदे जाग बाटे। मनी के लालच तोरे होए, समझू, हमके नाई बा। ए, ए! देखा, ज्यादा मूड हाई होत हमार। सुना हमार बात सुना, कितना चाहे? किस कितना चाहे? 2 लाख। नाही, हमार बात सुना पहले। तहार भतार लड़त जौन हउवे, 2 लाख रुपया खर्चा कइ दे, जौन घरे में रखे बा, कमाए धमाए के सब खतम होइ जाए, और जिंदगी भर जीतू न पाए, कर्जहरू होइ जाए, कुल होइ जाए। हम तोहें सीधा सीधा 5 लाख रुपया देवाए देत हई, और फर्स्ट क्लास अपने भतारे के लिए बैठ के गुचुला खचर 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 बैठ के खा। तो नाही ना, हम ऐसे बातें थोड़े न मान जाब कि हम अपने आदमी कह दी, "तू बैठ जा 5 लाख रुपये पे।" अरे, तोके कितना चाहे, बोल ना। तो तू हमें 5 लाख दा, 5 लाख हमरे आदमी के, तब उनका हम समझाएब। हाँ, भौजाई एक नंबर। 5 लाख कहा तो जौन हमें 5 लाख 10 लाख तो है, अब जौन अब गए 25 लाख दे दे तैयार भाव दे, काम खत्म करा। हे, ऐसा ना हो, 5 लाख ना है, तोहें जौन 6 लाख, 1 लाख रुपये तोहें जौन टिप्स भौजी दे ही, टिप। अच्छा। ने, अपने भतारे के बैठाए दे और उन्हें समझाए दे कि अगर तू न बैठबे, तब उनकर जौन चमचवा बा मार के तोहें जौन पुकाई दे, हाथ गोड़ तार तोड़ दे। ना चुनाव, उनकर चुनाव हो ही न पाए, हो ही न पाए, इतना याद रखे। अब तू उसे एकदम एको पैसे के टेंशन मत लो, हम उनका you you कह बैठाई देब। उन्हें सब एकदम बैठा दू, समझा दू, अगर जबरी खड़ा भएन, पोस्टर बैनर लगाए तो नोच के फाड़ देब उनकर पोस्टरवा बैनरवा, फाड़ फूड़ देब एकदम हम। अरे नाही, ज्यादा जितना उनकर फोटो बाटे ना उतना रहे दा, हम उनका कह देबे, उन बैठ जाइए। चलो ठीक बा, समझाए दू। और हाँ, पैसा जो ना कितो तू, कितो जो ना हो, आइ के ले ले सुबेरे, चेक फाड़ दे भौजी। चला ठीक बा। घरे ना? ए, ओहर ना, ओहर ना। ओहर क्यों ना आई बा? डर के नाते ओहर क्यों खड़ा ही नहीं हो। चला, आवा, घुराऊ की है, चला। 11 लाख रुपया आराम से मिल जाए, उनका कह के बैठाई देब। ये राम, आधार याद कैसे टेढ़ भई? आ, कैसे टेढ़ भई? ई कैसे टेढ़ भई? तै के हम का करे? तै के का करे? एको रत्ती टेढ़ न हो चाहे, लेकिन कैसे टेढ़ भरे? कैसे टेढ़ भा सारे? कैसे टेढ़ बोल? अरे कैसे टेढ़ भा? कैसे रे? कैसे टेढ़ भा ई कुल? कैसे टेढ़ भा? अरे चचा, समझे कोशिश करा, ई जब ई ढलाई फलाई में सेटरिंग फेटरिंग होई, सीधा होइ जाए। हैं, पागल समझत है, पागल समझत है, आय, सेटिंग फेटिंग ढलाई कुछ सोझ होइ जाए। अरे सारे जब पहले ही टेढ़ बा, कैसे सोझ होइ जाए? कैसे सोझ बता? कैसे सोझ बोल? अरे सोझ हो जाए, कई जब ढलिए ते। अरे कैसे सोझ हो सारे, जब पहले टेढ़ होइ गया हो? अरे पगला साला, ते बस सिखावत है। अरे यार, हाँ? एकदम पागल हो गल है का? का पागल है रे? का जब ढले तबे सोझ होई ने। अब बतावा, ई खाली सरिया बाई, टेढ़ होई जाबे करे? ई ना, जब पहिले ही टेढ़ बा, अगर ढलबे टेढ़ ना होइ जाई? काहे टेढ़ होइ जाए? काहे ना टेढ़ होए? अरे यार! ई कैसे भाई, ई कैसे टेढ़ भाई, ई कैसे टेढ़ भाई? कैसे टेढ़ है? मान लो ऊ टेढ़ हो गई, लेकिन कैसे ई टेढ़ भाई? उहे तोहे बतावा थी, जब ढले ई सोझ होइ जाए। अरे सरवा, फिर हमें कहाँ से पागल बनावत है, चूतिया समझत है हमें, जब पहिले से टेढ़ होइ गया है, तो का करबे, ई टेढ़ ना होए? छोड़ा राजू, छोड़ा। तहार राजू काम लेके हम फंस गए ही। हाँ? राजू के नहीं तो, जब कहा थी ढले सोझ, तो का परेशान करे हमें तू? चल हाँ? भाग, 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 ई लागे भाग ना, तो हमरे हाथे खून हो जाए, भाग। भाग, भाग, भाग। भाग ऐसे। लौका जान मी यहाँ। लौका जिन। सरऊ नहीं ते। काम करे से पहले हम कह रहे सरऊ कि एक्का टेढ़ ना हो चाहे, टेढ़ ना हो चाहे। अरे कहाँ नहीं कक्का? हमरे पर भरोसा करा, टेढ़ ना होए देबे हम। अरे सरवा कुल पिलर साथ टेढ़ कर देबा, कुल पिलर टेढ़ कर, कुल हमार घर टेढ़ टेढ़ होए, ऐसे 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 कुल टेढ़ होइ जाए। कहीं के डिजाइन बनाए रहा। ए देखा, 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 देखा निकरी माइक, देखा का कह गए सरऊ, सोझ हो जाए, सोझ हो जाए। कहाँ सोझ भा? हाँ? कहाँ सोझ भा? अरे सरऊ तूने फिर आई तोरी। ई का भाई? शुगर मनावा गाड़ी ना दी, अगर गाड़ी हो तो चार पांच पड़ाका खींच के मारे। ठीक है? हाँ, देखा। त इधर, इधर, इधर। भौजाई के तो पहचानता ही है। इसमें तरम क्यों ना पहचानता? काहे अखियम लोढ़ा का बाटे? हमारे मिस्त्री दिमाग खराब कर चला गया, हम क्यों पहचानत ना है हम। समझाओ, समझाओ। अरे यार, तू भौजाई के नाहीं पहचानत है। पहचानती, पहचानत है ई, पहचानत है। हाँ, तो पहचानत है, जो नहीं पहचाने। और सुने, तोरे लगे का हमें लगे? तोरे लगे एथा बदे आई नहीं पैसा कौड़ी ना हो यार, हमें लगे। पैसा कौड़ी भिखमंगा देखात है इनके, भिखमंगा है। तोहरे जैसन, तोहरे जैसन के खरीद लेही, तोहरे जैसन खरीद लेही, बताई देत हई। वो तो मान ला खरीद लेही, लेकिन हम सोचे तू मांगत हमसे पैसा, पैसा नहीं, हमें मांगे के जरूरत है ये रहा। हम अपने बरे कमा ले, सुना, एकदम सीधा, सुना, सीधा मुद्दा पावत है। प्रधानी जोनो लड़ा जिनके सामने बैठ गया फट से नहीं थे, तुरंत एकदम बैठ गया। काहे बैठ जाई? अरे काहे कैसे बैठ जाबा यार? का करबा लड़के? हाँ? का करबा लड़के? हाँ, लड़के? अबे तू हमरे बारे में जानत लड़के हम जीतब। जीत के का जीते के बाद रंगदारी करब। जीत के, अरे तोहार रंगदारी तोरे गाड़ी में चली जाए, बता देते साफ बात, मुँह जिन खोलवा हमार। सीधा सीधा बैठ जा। सही बोला, काहे बैठी हम? केथा के बैठी? केथा के बैठी? कितनी बार बोलत है, सही से रहो। सही से बोल, बैठ जो, समझाओ के। हमरे ऊपर चढ़ा जिन, अगर ऊपर हम चढ़ जाए, हमने लेनी देनी पड़ जाए। समझाओ। मेहरारू जात हो, तो उससे लड़त ना ही हम। ना समझाओ तो कहीं बैठी हम। घुरहू प्रसाद इंदिरा वासनी के का नाम है? घुरहू प्रसाद इंदिरा वासनी मेरा नाम है, मैं किसी के साथ झुकने वाला नहीं हूँ। हाँ, तो इसीलिए ना तो मैं बैठूंगा प्रधानी, प्रधानी में बैठ नहीं सकता मैं, प्रधानी में घुरहू प्रसाद इंदिरा वासनी प्रधानी नहीं लड़ सकते। घुरहू प्रसाद इंदिरा वासनी प्रधानी लड़ सकते हैं, ना लड़ही प्रधानी। लड़ेंगे। ना लड़ही। लड़ब। ना लड़ब हम। इनके सामने ना लड़ पाई। लड़ब, इन्हीं के सामने लड़ब। क्या है ने? कैसे लड़बे? कमांडर है ने, कैसे लड़बे? कैसे लड़बे? हाँ? कैसे लड़बे? एक बात जान ले, लड़ब। बचपन के सपना है हमार प्रधान बने। भौजाई, काहे तू परेशान हो बिना मतलब? ये चिंदी चोरन के हम जानत है, कैसे हैंडल करे के बा, कुल जोनो समझत है हम। कोई इंसान। बात यार करत है, तोहर का करत है? सोच कर। हाँ, माने इनके पास इतना समय बा, हैं? अरे बिजनेसमैन है ने, बहुत बड़ा बिजनेसमैन है। सुना हमार बात सुने, सुना हमार बात सुने। पैसा ले ले तू, 15 लाख रुपया ले ले, और फर्स्ट क्लास के होस बता जिन, चुमार तार जोनो बुढ़ाई कटे, बैठिए, बैठ खाबा राजू एकदम मस्त से। 15 लाख रुपया, 15 लाख रुपया ने, 15 लाख रुपया। 15 लाख रुपया अगर हम बांध झटक देने, ओनिया चला जाए। 15-15 लाख रुपया ना लेत हम, सीधा बैठबे ना करब हम। 20 लाख। तू 20 लाख हमें जे बैठबे ना करब यार, काहे बैठी, केथा बैठी? 25 लाख ले ले, बैठिए। 25 लाख ना तो 25 लाख मुँह दी बह जाए। 30 लाख ले ले, बैठिए। 30 लाख थूक दी भाई सर, हम ना बैठे, कहीं बैठी हम प्रधानी लड़ब। अरे यार, लड़के क्या करोगे? हाँ? लड़के क्या? लड़के क्या करूंगा? लड़के मैं, लड़के सीधा बुलेट पाऊंगा, बुलेट पा घूमूंगा और गाँव गाँव घूमूंगा। हमारा सब पास हाँ, तो बुढ़ाई दइया गिरबा, हाथ गोड़ टूट जाए, जाओ ना, प्रधानी चल जाए भीतर। टूट जाए, सारा सरकार बनाई है, सरकार वाले बनाई है। प्रधानी के था, प्रधान के था हो जाए, जब टूट जाए तो सरकार एक बनाए भाई, उनका अरे यार, बात हमार अरे यार, तुम बैठ क्यों नहीं जाते? मैं नहीं बैठूंगा। चाहिए क्या? हाँ, कुछ नहीं चाहिए, मैं नहीं बैठूंगा। सुना हमार बात, सुना। बस मुझे जनता का प्यार जैसे कहा ना, तहार मुँहा जौन है प्रधानी लायक ना है। नहीं, इनकर मुँह प्रधानी लायक है। अरे काहे ना, इनकर मुँह सांसदी लायक है, सांसदी। तो दारू रुपया है का है? तू काहे के निकल बतिया है? हमें बहुत कुछ पिया है, का करबा तू? बहुत कुछ मतलब फुल पिया का? का कहा? हाँ, तो कहा थी, काहे हम खड़ा होई? तू कुछ भी पिया खिया, हमसे ना मतलब हो गई। हाँ, तो वही महू कहते काहे खड़ा होबा, बैठ जा ना। काहे बैठी हम? अरे? केथा बैठी? आ तोहार खात है हम, इनकर खात है हम। आय, इनकरे पैसा के पर्दा दाखिल कराए है, इनकरे पैसा के पर्चा छपाए है। बोला। इसको बोलो बैठ जाए। फार्मूला नंबर 2। देखा, कहे वाले कहेन कि जहाँ जौन हो जबरदस्ती काम न हो, तो वहाँ प्रेम से काम करे के चाहे। तब हम प्रेम से आवत है। सुना। हाँ, प्रेम से बोला। पहली बात, तू प्रधानी लायक है ना, बुढ़ाई के है। दूसरी बात, तार शकल इतनी गंदी बा ना, अगर तू प्रधानी खड़ा होइ जाबे, हाँ। तो वोट केउ दे ने। दूसरी बात, अगर तू खड़ा होइ गया, प्रचारो करे चालू कर दिया, पोस्टर बैनर अपन छपवाई चलबे ने, तो जौन पब्लिक आए सामने से, अगर बीड़ी ले रहे या सिगरेट ले रहे, गप देनी तोरे परचवा में जौन पोस्टरवा में छुआई दे, फाड़ दे ओके। हमार बात सुने। तोहे वोट देबे न करही। हमार बात और हमार बात पहले पूरा सुन ले, ठीक? तोहे वोट नहीं देही, तू जौन हो चुप मारी बैठ जा, पैसा ले ले, हम तोहे 30 लाख रुपया देवाए दे, चुप मारी बैठ जा। बाकी भौजाई दिन रात जौन हउए, जैसे कहबा वैसे तहार मदद करे बदे एकदम खड़ी रही, जब कहबा तब तोहे दे बदे तैयार रही मदद, जैसे कहबा वैसे। बैठ जाओ। मैं नहीं बैठूंगा, मेरा मौन धारण वाला मतलब अच्छी खासी बात तुम सुनो अब मेरी बात। वैसे जब हमार देखे ला शकल ना है तो हम क्रीम रूम लगा के गोर हो जाए, बढ़िया देखे ला हो जाए हम। तू फेशियल कराई लेबा यार, तब तोहे के वोट न अरे दे। सबने बहुत वोट दई हैं, बुढ़िया सुढ़िया कुल वोट हमें दई हैं, तोहे का मालूम है? हाँ, अपने जमाने के हीरो रहे हम, अब इतना कुल हीरो रहे, अरे तो जब तुम घूम जाए हैं, तो हीरो हीरो कह बुलावत ही ना मैं, वोट के न दे। हाँ, और पूरा बाजार, पूरा गांव हमार वोट बनी सुना, हमार बात सुना। तोहे का मालूम? हमार बात ये सुना। खाली एकदम घूम सुना, हमार बात सुना। जैसे भौजाई थोड़ा खच्चर टाइप बा, एके जौन पटावे को अगर जबरदस्ती किया जाए, तो मनबे न करे। अरे सार। कैसे भी पटाओ इसको। और खाली सोच ही बाटे, जइया तू एक तरफा जीता, तो एके कुछ भी कह के जौन हो मनावे के पड़े, ठीक बा ना? मनाओ, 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 मनाओ। त चाचा सुना, हमार बात सुना। माने अगर ए प्रधानी लड़त, ए समझावत, जैसे ज्यादा बोलत रहे ने, पक, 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 पक करत रहे। ये सब बोला जी हमरे सामने। तो जैसे ये प्रधानी लड़त है ने, हाँ। अगर ये जीत जाई, मान चला तो ही प्रधान है। जैसे कहबा वैसे तार काम होए। अरे ऐसे कैसे हम प्रधान हो गए राजू? ये देखे ना, ये वोट ले है, पैसा इनके लगे जाए, खाता ये लगाई है, घूमिया टारिया ये करिए, तो हम कैसे, हम तो खाली वोटवा देबने नहीं। हाँ, वोट हम खाली अरे हमार बात सुने, बात सुना हमार पहले। प्रधानी खड़ा हो बे। 30 लाख रुपये तोहे मिल जाते। प्रधानी निपोरा खर्चा करे से पहिले 30 लाख रुपये मजाक ना आए राजू, 30 लाख रुपये ले गच देनी बैठ ले। एकरी बाद हमार पहले बतिये सुन ले, बतिये सुन ले हमार। 30 लाख रुपये ले बैठ ले चुप मार के। एकरे बाद तोहे अगर कौनो काम जैसे पड़ गया और पैसा के जरूरत पड़ा, कुछ भी पड़ा ना, एक आखर कहबा जौन तुरंत देवे बदे तैयार है, तुरंत तोहे मिले। जैसे कहबा वैसे, जैसे कहबा वैसे जौनो मदद करे बदे तैयार है। इतना ही ना आए, अगर तू कहबे, अगर कहबा आधी रात के, आधी रात के जौन है खड़ी रही, ये जान ले। हाँ? आधी रात के। आधी रात खड़ी रही है? अरे बिल्कुल खड़ी रही। ऐसा ना हुआ, समझ ले बैठ गए। हम बैठ गए, जब आधी रात के खड़ी हुई है तो हम बैठ गए। हाँ। हाँ, ऐसा ना ने, तो हमारा कुछ फार्मूला हवे। आधी रात के फर्स्ट क्लास बढ़िया से हम नहा धो के बैठा रहा 12 बजे इतवार को गाँव बेंगला वाला झाड़ के सेंट वेंट मार के, इन्हें इतवार के 12 बजे लिया के हमरे लगे आवे का। और हम का करबे इनके संगे, तय जानत बच्ची ना। का करबे? अरे, अंदरूनी बात बा, चाहे जब रात के लिया क्या हो, दिन के? रात के 12 बजे। रात के तब लिया का यार, दिन के लिया का? ए, पागल हो गया का एकदम से? अब उन्हें मंजूर बतावे। के बाटे? नहीं भौजाई, मतलब एके बोला, ई बैठ जाए, अब हमार पारा एकदम हाई हो चुका बाटे। टेंशन जिन ले। नहीं, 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 एक मिनट, तू चाहत, मतलब तू समझे का जौन हम कहे हैं, तू समझे का और तू चाहत का है, रात के था बदे बोलावत है? अरे तो मैं तू कहा था रात बिरात के अरे, अरे, हम मदद बदे कहा था, तू जो ना अंडे में चापे। था मदद है। अरे कौन तोहार मदद करबे, आधी रात चप्पल उठा के मारबे अब तो का? तो मैं खड़ा नहीं, मैं बैठ नहीं सकता। अच्छा, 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 भाई, एक, हमार बात सुने। हाँ, 12 बजे रात को इतवार को आना पड़ेगा। जैसे हमार का मतलब सार बहुत खच्चड़ आदमी है। अब 12 बजे कहत बा भाई जौन हउए, त कुछ और बातचीत करे बदे जौन हउए, कहत होए, त हम तू चला आवा जाए। देखा भाई, कुछ पावे बदे कुछ खोवे खोए, और जानत हो, अगर ई सार न बैठे, तब बदनाम हो जाए। अगर ई बैठ जाए, तो करे बात तोहरे सामने खड़ा होए वाला केहू हइये ही ना हो। तू एकदम एक तरफा जीत जाबू, हरर, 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 हरर। और जानत हू, पूरा उत्तर प्रदेश में तहार नाम होए, फलाने प्रधान एक तरफा, मतलब उसके सामने कोई टिका ही नहीं। अब उसको मुख्यमंत्री बनाया जाए। तो भौजाई कुछ पावे बदे, कुछ खोवे खोए भाई, अगर ओकर नीयत गंदी होए, तब तो थोड़ा बहुत हाँ, तो ठीक है। ठीक बा ना? पूरा गंदी नीयत, थोड़का ना, ठीक है। पूरा गंदी। ठीक बा ना? ठीक, ठीक, ठीक। अच्छा। मंजूर बाटे। हाँ, ठीक। मंजूर बा का बोला, बैठ जाए। हाँ, ठीक। बैठ जाए, बैठ जाए। नरम गरम कुल साहब, लेकिन एक तरफा जीतब, एक तरफा। भौजाई, एक तरफा तो हम जिताए के रहा, तू चिंता जिन करा, रास्ता पकड़ लेते, हम समझाई के आवत है, चला। जल्दी आया। चचा, एकदम साफ साफ बता, तू रात के बोलाए के चाहत का है? रात के? रात के 12 बजे बुलाए के हम ओकरे संगे सुहाग रात मनाई।